छोटका, कहाँ चली जात गऊ दुनो जनी? धान ओन ना कटे का? देश दुनिया के धान कट गए, इनका सबके देखू देख के नाई कुछ होतइ। का भवा दीदी? आ का भवा, देखत हऊ देश दुनिया सब काट काट पीटे तहन दुअर लिया के। अबे आपन धान खेतइ में खड़ा बा, कहिए कटे? अरे कटे, जब काटत जाबू तब न कटे, जा काट या तू और अम्मा। अच्छा, तू सब देश क माई होइ जे दुनो जनी, हम और अम्मा काटी? इतना दिने हम काटे, अब दुइ जनी आई हउ, जा जे तोहू सब काटत जा, सीखत जा। बिहान हम सब ना रहब त कैसे तू सब खेती बाड़ी करबू? अच्छा जना नन्ही लड़िका है, सीखे ना आई है, अब हमसे नई नवेली है, जाई धान कटे। बड़ी नई नवेली हउ की? अब हाँ कहि दे गाँव में बियाह परा बा, कूद के चली जाबू जयमाल देखई। बिना चाउमीन लीले अउबू ना, घूंघट के नीचे चपा चप मरबू। इने कहबू कि घरे लिया के खाई, उहीं झटकई लगबू। हाँ, तो तू बड़ी हो, अगाही मरबू, तो हमसे चलबे करब ना, चल तू काहे हंसिया पकड़ अब हम ना जाबई, बड़ी है, जिंदगी भर हम काटब का, जा काटत जब तू सभी, हम घरे हई, अपन देख ताक लेत ही। ए छोटका, ए तनी सड़म्फा। यहाँ बता। का है दीदी, का चिल्लात हू? आ दीदी का कहत है, सुनत हऊ, कहत है, "अब हम ना करब।" कैसन ना करी? धान काटे भोगत है, अब हम ना करब। तब कहो है, जिंदगी भर हम ही करबै? तो जिन करा, घर काम करे ना। हाँ, तब का ना। हाँ, हम घरे कर लेत ही। बर्तन, चूल्हा, कपड़ा लत्ता, हमार सबकर कपड़ा लत्ता, लकड़ी सकड़ी, झाड़ू पोछा, कुल तो करबै करबू। इतना नाई दिन खराब तहार से कपड़ा लत्ता करबै, या यहू है। अरे तो वॉशिंग मशीन बाटे, डाल के दुई बाल्टी पानी ना कर पावत हो तू, नहीं, बने खियाई देबै, जा, जा काटत जा फट से। हाँ, चला कह दे, लड़कन के हमरे टिफिन सिफिन कुल दे दू। हाँ, ठीक बा। हाँ, चला हो। सबकर कपड़ा लत्ता के कचारे कुल गंदा गंदा होई होई आई त। ए बहनी, आऊ अपन कचारू जा, काटत जा। अरे राम रे, ऊँस कई कई भी ऊँस करब। देखो तना इहा उहा अपने पतोह के कपारे बैठाए हैं, बड़की के, हमें सबके अभी तक अधियो लइ ले हैं 10-10 बिस्सा का। गुस्सा लागत है। अब बुढ़िया कहाँ गई? कह दो ना हो चली ही। बुढ़िया बेचारी बैठी बा का? तू सब तो बुढ़िया के जिए नहीं देत हो, बुढ़िया मर जाए तब निक बा। न कऊ काम करत जे न कुछ, आ बुढ़िया जा देखा अंदरवा कुछ न कुछ त करता ही रहत है। काऊ करत रहत हिन, बस एहर ओहर, एहर ओहर ढूंढत रहत हिन, काऊ पाई जाई खाई के। काऊ पाई जाई, बुढ़ाई देंगे का खाई दे, तो सक धोई दे क्या? धोई दे क्या? कहत नाई बाटे हमार धोई दे, जानू नाई बड़ बड़ कहो तो है समझे चाहे न कि हाँ अम्मा दा हम कई ले। बड़ बड़कवा है तबो हम कहत ही न, घरे काम हम कई लेते ही, तू सब जा बहरे कई ले, और का करी? हाँ, जैसे जात रहो पहले काटे हमने दाल, चावल, रोटी, भाजी कुल बने के रखत रहे, वैसे रख दू। काहे न बनाई, उ त बनौबे करी। नाश्ता पानी कुल लेहे आओ खेतई में से आई होई। चला ठीक बा, जा। हाँ, चल रे, हम जा, जा, काटत जा, दो ये पूजा काटे ना, नाश्ता पानी लेहे आऊ। वह बाई लिहिन। हाँ, ढेर बोली ही ने, तो जाए वहीं बैठ जाबा, सस्ताई लागा, दोहर मुड़ी के क्या फूंक देबे, बढ़ जाए पूरा खेतवाई। अखन ली लेबू तब भाते चाहत ली लेबी ना, सोझातो नाई हऊ। चला ठीक बा दीदी, जात ही। हाँ, जा, जा। चल। जा, जा, काट ने, जा फटाफट। आ दरेती लाइल चोखार हंसिया जिन लइके जाऊ। जितना काटे न जाबू, उतना बहतुअन की ना बतियाबू। बतियाई जिन लागू, काट, काट आवत जाऊ। तब से सोचत ही एक नींद मार लेई, ए सबे अबे कटही 12-1 बजे लइही, तब से हम 12 बजे उठ के खनवा बनाई लेबई। आज थोड़ो जइही इतने जल्दी, चलत ही तब से सोई ओई लेबई। अब हाँ बनाऊ आराम से 12-13 बजे उठ के। आवती दीदी, तू त और झुक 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 आवत हू, एक त वैसे ही जीव जरा बहाई है। आ तोहरे जीव में का लग गो जौन जर गऊ? अरे देखत ना आई है, उहा अपना बैठी है न घरे में महारानी बन के। अब उन पुरान धुरान हो गई है ना बे, हम सबे नहीं ना बेली है, तो कहते जा धान कट गया हुआ। तो घरा करही ना, जैसे उन दाल चावल रोटी भाजी कुल बनवावत रही ना, वैसे जब तक ना बने तब तक खाना ना खाबे। और चलो वहीं बैठ के गप्पा लड़ावा जाए ने, कवन कहा कि संझा का काट के गिरावे बाटे, मजूरी पाई है। मजूरी पावा चाहे जवन करे, तम्मन न कही क्या कि काटे हाउ है? अरे तो बनाई, जितना जियरा रहे, जितना कटाए उतने काटे कि अपन जनवा भी निकाल के धई दे। दाल चावल रोटी बनाए में कितनी देर लागत है, कितना मेहनत लागत है। पाए हैं गैस ना, वहाँ गैस से बुतका के धई दे। हाँ, तब का ने। और का उबे करत मोटका के। संझा का हम सबे चूल्हा बनाए रहे, अब चूल्हा बनवाई ने, कहाँ जरूरत बा है गैस जलावे के? हाँ, तो जब जलइही तब ने, हमसे बाही का जौन देखत है, बोल देबै उन्हें। हाँ, तब का न बनाई के रख देइही। बनवत होइही न दीदी, हमरे तो पेटे में कोई कोई करता। कोई कोई करत कहि के चाय वाय पी ले, त बड़ी फैशन झारत रहू, उसे आऊ है, ना पी खाई ले। तो 10 घंटा लगत है मेकअप करे में, नहाबू धोबू त। हाँ, सबेरे नहाई ले है, पूरा गंडो चला जाए मुड़वा में, केतना गन्नास नकिया भर जात है। भर त जात है, हमार त जीव बियाई गो बाटे धान सान काटत कई। एक काम कर ना, चली नैहरे, हमहू चली तहूँ। अरे राम रे, जौन जर तू वही बुढ़िया बाटे, जाए दे, कहे यहाँ छोड़ के जाबू वहीं कटाई। हाँ, तब का न कहे कि जइहे न धान काटे उहीं। अपना त अपना कहीं चेंगा पोंगा लेहे जा, लइ जाबू उहीं ढोवे भी ना। हाँ, तब का न, एक त माई हमार एस बहाई है, कहे बच्ची है, इतना बड़ा बोझ बा, इतना बड़ा बोझ बा, ढोई दे, ढोई दे, उन्हें नाटे नाटे रह जइहे। तब का न, एक त जौन हमारे, तोहार माई त तोहार, हमार माई जौन बाटे है, केतना ओके कही जना आवे लगबो, लड़कियन के हाथे 2 रुपया नाहीं धरते, भले महतारी हऊ। मिर्चू कहाँ इनका? इही आथी नाहीं देख तू। हाँ, तब का न देख। भले मने अपने माई के बुराई नाहीं करतइ, लेकिन बुराइयो करे कोनो फायदा नाहीं बटइ है। चला ना, जब हाँ, ई दुपहरिया हो जाए, कचर कचर करत करत, एक पहटा काट के तब करा जाए कचर कचर। हाँ, चला आवा। चला बस जल्दी, चला। जल्दी। काटा दीदी, जल्दी, जल्दी। अरे बहिनी, काटत है, हथवा गोड़वा काट रही है अपन, बढ़िया उ है। हे छोटका, अब हमसे ना होई पाए यार, अब हम ना काट पाइब, जानू नाई। तो का करबू, काटबू ना त? मारा कुल खजुआए लगा यार। ये मोटका ना फंसाए हमने के बैठी है ना पुना। हाँ, तब का ना। सोचा था ये बैठी क्या? आ तब का ना, अब चार पूजा काट ले है, ये नाम पड़ेगा। अब चला बैठा जाए कुछ टाइम। इतना बड़ा खेत अबे परा बा है, कैसे काटे? ई हमरे इहे टेंशन होता। आ रखे हो पैसा, मनई के कटवाई दे तूने। कहाँ पैसा रखे है? इहे खइही सब जनी, और कटवाई हम सब जनी, लगावई ना, 300-300 मजूरी रहत है, हम एक दे दे काट दे दन्न से। अच्छा, पैसा पाइ जाबू त दन्न से काट देबू। हाँ, तब का न काटतू न दीदी, तू त और निर्घुन मतिन बैठी हऊ है। और काटत त है बहिनी, तू निर्घुन होई जा, वहाँ ही एक पहाड़ धइ देबै हम। कैसे धइ देबू? धइ देबू, धइ देबू करे अहू। इही गन्हात है, कुल हग हग चला जात हन गाड़ी में कोप होई। सही हो, कुल गन्हात है। हाँ। अहू देखा तनी त, अरिया अरिया धनवा का निकल काट लाई गवा, ओकर गाड़ी में कीड़ा ना पड़े। का जनी काने के हाथी में अथा होत रहा, करे भी दना आई बाहन केउ जाने। काट काट के निकाल ले है ना, बड़का धान लाग रहा ना, अरिया अरिया। कुल देखा काट मोटे मोट पूजा बाटे, कनी कौन काट लाई गवा बहाई है। अब फिर पड़ा जे हमें सबके का करे के बा, एक पहटल काटे होता है और वो अच्छा रहत। एक काम करी का, अपने नैहरवा वाले बुलाए दी भैया, ये सब काट के उठाए ले जाए। तो हाँ, तो और बे बात के बात बोला तू, अब हाँ देख ले अम्मा का कही। कदे मनई के कटवावत है ने। कटवावत है ने, सर के ओहरिया काटा कुल। अरे माई हो, बैठे बैठे कटाता हूँ, नाई बटे हाथ गोड़ में फूल जाएगा। फूल जाई बा, चार पूजा बाहे ना कि काट के गिराई देई। आ कट्टू काहन तू लंदन गई हऊ का? चार पूजा बाहे त। अब राहे दे दीदी, देखत हई है, हरियर हरियर बड़ा पेड़ अमरूद के बा। चल तो तोड़ तोड़ खावा जाए। चला तो हई चढ़ के तोड़ा, तो बड़ा जोर खुर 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 पेड़ चढ़त हूँ। अरे राम हो, अब अहाँ देख ले ही केहू जाने, त तू तो भाग लेबू, उही खेते में काटे लगबू, हम पकड़ाई जाबै। अब पकड़ा जातो हम नीचे तो। वहीं से तोड़ लेबै ने। हाँ, चला, ये हंसिया ले चला, काट काट खावा जाए। हाँ, तब कन के काटे इनकर धान मोटका के। अब बहिनी रुकबू तनी। अरे माई हो, गोड़ पिराए लाग छोटका बैठे बैठे। ऐसे चिल्लाबू का? हाँ, अम्मा सुनही त चाँय चाँय कह के रखी नहीं ही। अब भूख बड़ी जोर लाग बाटे। हाँ, तब कहने काटू त नाई, एक पट्टा भूख त लगिन जाए। का कहू? कुछ नाई कहे। दीदी, ए दीदी, का जनी कहाँ गई है, ने चौड़ा मारत हिन है। दीदी। कितना गरमाता है ये। ए हरिया, कहाँ गई रहू? अरे, कहाँ गई रहे, का गई रहे? हाँ, पछवारे लैटरिन, आज बहुत दस्त होता। अच्छा, दस्त होता? तू सभी जब से गई हऊ बहिनी, तब से 52 चक्कर मार भी है। धाय धाय बाथरूम जा, अंदर बहरे कहीं ना आवत है, काड़ी ना आवत है, आ खाना पीना बनाई नहीं आई पाए जानू। दाल भात नाई दे है, अचार लई लई खाई ले जातू, बड़ा निक करत जातू। कैसन अचार लई लई खाई ले जाई? हम सबे बनवत रहे हैं, कबो लेट होई जाए तो पन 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 करत रहो, करत रहो। दाल चावल अपने नैहर में खाए हऊ का? दाल चावल नीले हऊ का? सब्जिया रोटी दक्षिणाई के अब आँख लग गवा, अब का इन्हन के बताई, वहाँ बताई देब त जिगरा नोच लेही, सोवै लागू, सोवै लागू। अरे यार, छोटका बरज के पेट पिराए लाग, का केहू के दिन खराब नाई होत का? तोहे नाई दस्त होत है क्या? तू बियाहे में छेना झटक दे रहू ढेर का, तू अगले दिन पोकत रहू। तो पोकत रहे तो अपने टाइम पे पोकत रहे, जानू कि ना? भजिया रोटी जे बनवा ना आप। अरे यार, दाल चावल बा, सलाद काट देता ही, अचार लाई ले, खटाई लाई ले, सिरका लाई ले, नेबुआ लाई ले, खाई ले जा, आज कॉम्प्रोमाइज कई ले, संझा कहबू जवन तवन बनाई देब। ऐसे कैसे खाई ले? हाँ, तब कैसे खाई ले, बतावा? ना खात जाबू तो जा, बनाई ले जा ना। सुतारस बोलत ही, तोहे से एक नाई समझ में आवता। कैसन बनाई ले जाई ना, वैसे हम सब जवाब देत रहे का? एक दिन काटे चली जात गऊ तो तोहर सबका छितराई फाट गवा। तो हाँ, एक दिन जब बनवाए के पड़ गवा तो काहे तोहर छितराई गवा? आई बताओ रे। अरे तुम हम दिन चौंके दी हूँ, आई आई कह के आई। बढ़िया आइन है। जब तक भाजी ना बने तब तक खाना ना खाब हमने। हाँ। तो जा, जा बनाई ले जा तब। बुढ़िया रोज हेरत रही ना, मेलवन चाहे, मेलवन चाहे, भाजी रोटी, भाजी रोटी, तब ना आए, आज कहाँ, आज कहाँ बूढ़ा? हाँ। इही ला रेत देबै। चल दे। रेतई बिना सब जनी चोखा ही हऊ। एको दिन गोड़ ओड़ ना दबाए हबू तो अम्मा गोड़ का। ना घात ना टके से चाप दे, मर जाए। जानू ना जीव मत जा रहा, जानू। जानू, हम सब इतना इतना काट के आए हैं। केकर सिखत है रे तई? ऐसे त नाई रहे तई, आए रहे त। कुल जब से हे डैनिया आई बे नगिनिया, तब से पूरा घर बर्बाद कई देता। हाँ, तब का ना, जब से ई भाई ओभर बोलत हऊ छोटका, अब तोसे बड़ी मंजन है। त कबहू करतू ना, दाँत पियर मेघा भावा। तब कनी सड़म्फवा के। इही हाग दिया तू त नगद रहा, आवा इही हाग दिया। हाँ, तब का न, हाग दे जा। हाग दे, हाग दे बिट्टी, त बड़की अम्मी साफ कर दे, आवा हाग दे। हे दीदी, हे पिछुआरवा का जनी कवन हाग दे हे बहाय है। चुप रह तू, तू सभी है हाग दे, हाग दे कर। हमका त लागत तो है बैठी रहू का, हाँ। दस्त होता टे रही के। तब का चुप रहो रे, दुआरे बैठ के चिल्लाता ही सब बाटेन। तीन चार दारे हगा बहाय, छी, चौथा छी। चौथ धारे, पता न कौन, राम, राम। का जनी के घर गाड़ी कफ भवा है। तो बस करत जाबू कि वही खात जाबू आज? हाँ, मिलवन मान जा, उठा लियावा। जा तो है उठा लियावा। जा, जा, अच्छा, हाथ गोड़ धोवत जा, आलू गोभी की सब्जी बनवा, हमहू खाई ले, पेट पिरात रहा। कैसन बनवा? बनाउब ना, बनाउबू तू। अब बनाई के देबू। अब तो तोहरे दस्त नाय होत ना, अब चला बनवा। अरे बहनी, तू सभी धान काटे गए रहू, हम घर और कुल काम करत रहे, सोई रहे का? का कमवा कर दो, हमें गिना देता। हाँ। वो दाल चावल बनाई के बुद गाय के रख दू, और का करू है? और का करू है? अच्छा, एक काम करा, हाथ गोड़ धोए के आवा, हम सब्जी उब्जी चीर देत ही, चला मिल बांट के बनाई लेवा जाए। हम सब चीर देत हई, तू बनाई ले, जानू कि नाई? आ चला, मसाला उसाला न पीस के देबू का? कैसन मसाला पीस के दे? सील रखी बाई, मसाला पीस ले। हाथ ना पिरात का हमार सबे का, ऐसे पकड़ पकड़ रेतई में आए। अरे यार, मिक्सरवा में पीस देत जाऊ, खाए के बा कि नाई? खाए के बा है, लेकिन तू कई के देबू तब आई खाबे। आवत जा फटाफट, खाए खोत बनवावत जा, नहीं कौनो बात नाई। कैसन कौनो बात नाई है ना, रोज बनवावत रहिन का, गान में का चली गइन है। देखत हऊ है, बड़ बड़का होए के फायदा हो गई है ने। पावत रही ने रोज उलेले के ना, तब सही रहत रहा है। अब नाई पावत रही ने। नाश्ता ना बनाए होई ही, तब तक कहत रही, "माँ, पेट झरता है।" जब उनकर पेट झरता है, तो हमार सबका थोड़ी न झरता। हम सब खाबे के रे, बोन जिन खाए। ए छोटकी, एक काम कर, चल अचरवा ले खाए लेवा जाए। हट तू दीदी, तू ते और इतना दिन अचार खाबे ना आई क्या रे? आज अचार खाई ले। हाँ, तो जाओ, फिर मसाला पीसा, मिल बांट के बनवा दोनों जनी। कैसे मिल बांट के बनाई? बहुत आई है, बनवाई है, खाबे, बनवाई बाज। इनका सबे का आग लाग बाटे है, हाड़ी में हाड़ी गरमान बइने, आज दाल भात खाए ले अचारे उचारे से। इनकरे सबके नैहरे में जैसे लागत रोज पनीर ही बनत रहा। आवत जाबू, बनवावत जाबू, का अकेले हम ही मारब? उहो छिनारी के मेन मौके पे गैसौ चुक ग। चूल्हा उल्हा बार दो का दीदी? हाँ, ढेर बोलबू, वहाँ लुक्की है, छुआई देबै तो हई। कैसे दीदी करबू? छुआई देबो तो पहले जीव जा रहे हो, अबे तक बनाए ना भाजी। ठीक बने, चलते खेतवा में देखई, कई बिगहा गिराए हत गऊ। चल तो काहन देखा। देखा। छुड़िए ना लिया, यही ले आओ तो। हम लइके बैठी थे कुल चीज, केहू के भरोसे नाई रहित। अरे राम रे, ना लिया ही ले आओ तो, जब मिल गया तो लइके बैठी थे कुल हाँ, चीज। कुल चीज लइके बैठी, केहू के भरोसे नाई रहित। तो का करे, चल लाई बोलाई लहू, हाँ? हाँ, कहाँ गई सड़म्फवा? मसाला उसाला पीस के देख न आई। हाँ, बोला तू काहे ना जा पीस ही ले ले जाए, होवा सील रखा, मसाला पीस आई। ए छोटका! लाइन नाई बाटइ। एन त न, औतई मान न ढकवासी होइ गइन है, न कुछ काटिन न पीटिन। का भा दीदी, बनत है? बनत है, सड़म पाई जानी जा हलाला, धनिया, मरचा, लहसुन, अदरक कुल पीस के लियावा सिलिप ता। हवा सिलिया खड़ी बाटे, ले जा। ताका जिन, ला पकड़ा। पकड़ तू न बहिनी। हम ना पीसब, हम धान काट रहे, हमरे दुनो अंगुरी में घाव लग गवा बा है। धान काट के आई गई हऊ त खाबो जिन करा, अंगुरी में लग गवा बा त ठीक बा। काहे, चम्मच से ना खाई लेबै क्या? खाई ने। अरे जा, तो हाथे देवर में खिवाए दे ही ने। हाथे में पन्नी बांध के जा काटा। इहे हवा तेल पानी होइ गवा बा है एकदम झौंस के। अबे तक पियाज नाई कटा। तो का करबू? दे तू कान तब से तार जुबनिया नाई दी होत रहा है। अरे राम रे, एस भागत हईन जना कमो खाना ही नाई बनाए हईन। आ तो बनाए है तो धर के फेंक देत हऊ कराही में, छप्पा से बाहर पड़ जाए मुँहे से तो होई गवा। हाँ, सोचत हईन बियाह पर अपने गउँवा में जने जाए पर। देखा, पौनिया पानी ना लगा हो, छाई से बोले। बोला ही दे छाई से। खूब तीता ही बनाउब, जौने खात जात आज सब्जी भभाबाई करे, हमें सब्जी न बनवाई बिना कहबू। सब्जी नगद बनाई दिया था, कहा जाई नीक बा, नीक बा। दीदी नीक बनवथिन। आज कुल मरचाई झोंकब। कैसन दीदी खड़ाई मरचाई बनावत हऊ है? जौने तोहरे काम खड़ाई जाई, ले पीसे जल्दी से जा। अदरक लाई लिहू। हम ना पीसब। कैसन ना पीसबू? जांगर ना ओसातई। सोचत ही ना बे पीसई, हम ना पीसी सीली पर ना। केतना क बा? एक देंगे रगड़ देबू तब पिसाई जाए। तो जा दीदी, तोहे रगड़ ना, हम भूजत ही। भूजत ही। इनकरे सबके जंगरे में घुन लगी जात है। खवासी होइ गइन तब से सबजा। दाल भात नाई खाए लिहिन। हरियन चीरे हैं नी ना कि जवन गहिर रहे ओमन चीरी। हाँ, तसला में घबोना में बहसी देबइ ने। कतु कान भगोना में चीर देई। हाँ, तब कान भगोना में ना चीरबू का? कुल पानी चूल्हा भई ना आवत आऊ तू तो। आलू काटत रहिन, एक जनी पसेरी भरे के आलू काट दिहिन। कौरा आलू खइहीं जना। आ पानी पातर, जूस पातर बनौती ने, बेच ने आवत जाबू। हाँ। दाल बनवा, जब दाल बनाए हऊ त। मसलवा पीसू जिन, जब लाल हो जाए ना तब पीसू। अल्लाह, या तुम छोटका पीस लिया आवा दन्ना से। हम ना पीसब यार, देखा ता उहे हमरे अंगने में घाव लग गवा बा, भभाए केतना। ई क्या जंगल चट्टिन हऊ? कैसन जंगल चट्टिन हई? जोर छोटकी ताई पीस लियाओ। हरदम दीदी हाथ जिन चलाया करा, जानो कि नहीं? आ हटा बहिनी, कचर कचर का घाई आवत हऊ, सब्जी खाए में पता न का का करे पड़े। हाँ, ताप ले जूड़ी मसके बा मारू जिन। नहीं, जड़ात नहीं बा है क्या? देखत हऊ केतना पसेरी भरे का आलू चीरे बा, कैसे चीरे, कैसे, कैसे आ? बोटी काटे हैं जैसे। कहियल चूरे आग लाग बई है उनकरे तब से कोहा में। हले ले, बैठी है टमाटर काटता। ले, चक्कू ले है अब। इनके सामने ना केहू बैठा ना रहा। ए आए के बैठी रही, हम कबे बनवत रहा, तब ना कही कि दा छोटका काट देई। बनाई देता ही चापत जा तू सभी। कैसन चापत जा? रची मुँह सोच करके बोला करा दीदी। अब छिनारी के नींद लगी गवा, कैसे बताई नहीं सबके, नहीं तो कब के बनाई के धई दे होइत। एने न तनी रगरी हन, बिना सब्जी के चपान ना आई। कैसे पटे देवरानी जेठानी में? काहे न पटे? आग ही पटे। फूकना दम फूक ना पाउब जानो न्याय। काहे सांस फूलत है क्या तोहार, फूक ना पाउबू? हाँ, फूके हमरा ना आवत, आग लगावे में तो तू माहिर रहू, लगाऊ तू काहे ना? लगाऊ तू काहे ना? बरत बा है उ लकड़िया है, लकड़िया में छुआऊ तू ना। देखाता ना आइबा है, सोचत हवे नहीं सांस रुक जाए, मर जाए। लऊ हो बुतिये। पानी ना दो तो बूती ना जाए, हाथ का छुई दो, झूठे तो है क्या है? हमारी छुई जाए है तब आओ। लबर गई, ऐसे फूंक ना सकत रही है। जानत ही ने आग लगावे में के तेज बा। जब लगाबू तब ने जांगर तो बढ़बे नहीं करा। हमें ना आग लगावे आवत ना। कौनो बात सुन के हम 10 जगह गाई त ना, सबसे बताई देई। तेलवा राजी आऊ ना आ जा, तू ते आऊ। पीबू का तेलवा? दे तुन गला न में ढकेल दे, उहिम चला जातई। तोहर सबके तेलवा से घाबई नाई होतई। तेलवा पीही। इतना हमरे जन तेल नाई है, या बलबलाता। बलबलाता है, झौंसा जाता है। तेल बटवे नाई करा रखे। बाप रे बाप, बता ना, सब्जी खाए बिना का जनी का का करे के पड़े। छिनारी गए काट पीट के अउबो करे है, यहाँ आके मसाला पीस है। नटुला कह के बा ना कि आके पीस ला, तो पीस नाई पाए, छुफुनखा माई। रांड नहीं ते। मारा पिसातउ नाई बटे हथवा छिना, इतना जोर पिरात है ना। जल्दी करबू कि जर जाए सब्जिया तब आउबू? अरे तो जब पिसाई जाए तब न लइके आई, हकड़ के धाई ना आवत हईन है, पीस नाई पाई। एक तो लाइटिया कट गया, जैसे पीसई गए, तो मिक्सर में डाल के घरघरा दियो तो होइ जाता है। बहिनी देखत हू गई हन पीसई, तोहे कहे पीस त पीसू ना करता हुआ बहन मुँह में पानी आवता। हे दीदी, भुजिया लाए है जो हम ना जाई रोटी। हाँ। रोटी तो बनाई नाई है, उहू बिदा जीव जरिया बाबा है। तो भात है तो गटर गटर लीलत हूँ। भात है लीली था, भुजिया मतिन है ये बाबा, रोटी से नीक लागत। जतई देतुन मुँह बाउतुन मुँह में नाई दे तोहरे। कुकुरिया धर, जूठ मीठ करत अहिन। लइ आउ तू बहिनी, तू मर जात हू, लौटत नाई हू। अले तू काहे मारा हाथ भभाए लगा, हम जाती हाथ धोए का आई पहिले। तो के कहत है तोहे बाई? हाउ नावा, पुड़िया हुआ मसाला। दीदी, हरिया भुजिया निकाल दा। भुजिया ना जागी, ये निकाल दे भाई। आग लाग बा तोहरे। मिलाई दीहिन तब से इधर तू वहाँ मारा। कैसे तोहर बीते चार देवरानी जेठानी बनतई रहे, तोहर तो जीभ वैसे लबर लबर करत रहे। कन्नी कैसे तू मुर्गा उर्गा छोड़ दियो, वही में सोचत ही। नहीं त मसाला कराही में रहे, तबही मार देत रहू। काहे ना छोड़ देबे, मैं नहीं ठानत ना तो छोड़िन देत ह, जानू। हाँ, ठानत ह तो छोड़ जब से हम छोड़े हई है, तब से रोज आवत हई मुर्गा। हाँ, और का? अतना हल्दी पीलिया हो जाए। तो ना तू ने इतना हल्दी। वैसे तो आवत है एक एक महीने बाद, अब रोज सबके चस्का चढ़े रहत है। हाँ, अबहीं नुनवा झोंक दे, पानी उनी जिन ना आवे दे, जौने अंदाज ना होई पावे, झोंक दे अबहीं कुल। अरे नाही दीदी, रची मसाला पक जाए तो निकाल लू, नुनवा ना आ रहे तो। हाँ, तू तो अपने चालाकी में बाऊ, हम तो बुझतई ना यही। छोटका वही मिक्सर में पानी लेहे आउ तो हाथ धोवे गई हऊ। सब्जी हम डालब। रहा ना जात बेचारी से, ले जीभी हम काछ देई। तू का और दीदी? इन्हें सबके अढ़वई से अच्छा खुद उठ के कई लेई ना, उ ढेर अच्छा रहत है। कौनो चीज ये अढ़ाई दे तो वो सब वही मराई लागत हिन। इनकर त और सरापत रहत हिन हरदम, जरत रहत हिन। आज बनवई गे खाना त जर के गैसिया चुकी गे। ला दीदी, पानी। भेज दे, भेज दे, इतना जड़ात आई है। तोहरे तो और जूड़ी मस्के बा है, इतना बढ़िया घाम करे हैं भगवान साहब। हथवई ना दे तू, कहाँ सब्जी हम तू? ना, कैसे निकाल ला? ललाइ धइन आवता, अरे मोरे माई रे, नजरियाई दे लागत है आजी। जल्दी से बनाऊ तू न, भूख लाग बा, सबेरे खाना ही, एक तो आज जरिया रहा, का जनी के मरिया रहा, नाश्ता वाउ नाई बनाए से कोप हो जा। के का कहत हू तू इतना जरिया रहा, मर गिरा, हमें कहत हू ना? तो जे नाई बनाए से ओही के लागे। ओही के लागे। बहुत आइन है। देखा तो उ छोटका इतना पानी भर भराई दिहिन है। हाँ, तब कौन कितना पनिया ना उबू दीदी? काहे ना पनिया ना आई? झूरई लीलत जाबू का? का जनी केवन मारत है, भौं भौं क्या रहता है? सब मरिन जात तोहन जीबू, पिंडा परबू तू। तोप दे नजरिया आए नहीं ते। हाँ, यहीं बैठी हैं कब के। तब कुछ गिर जाए, वहाँ बाहरे बनवत ही। आग लग गवा बा ना, जा, जब भात निकाल, निकाल लेके आवा, जा चापत, जब बनी के सब्जी। अच्छा, बल के ना, चिया के लगाए, भाग गऊ है। ओतने में चुरी जाए। चुर जाए। ऐसे कच्चा ही कच्चा ले जा, नाई दन के नटैया में। एक काम कर छोटका, चल हमने मजे मजे खाए लेवा जाए, अपने लड़के बच्चन बिना ना घरे में अपने तोप देवा जाए। इन्हें मोटका बिना ना कुछ छोड़बा ही ना करब। तब सही अच्छा, बुढ़िया पन पन कई के कपार खाई ले जाए। हाँ, तो कह देब ना, जितना हमने से खवा ना, उतना खाए ना आए। और इतना आलू चीर दे रहे हैं ना, कहते इतना आलू बोगस दी, इतना आलू बोगस दी। हाँ, वहाँ खाद के दइए ना, कहीं हमें कम ही मिला रहा सब्जिया। हम बनाबो करे, आज बुढ़िया ना देखा था। छोटका, समोसा लेबू? समोसा? चल, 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 चल।